हे अम्मा। का भा दुल्हनिया? अरे अम्मा, हमरे नैहरे से फोन आए रहे मम्मी के, कहत रहिन कि तोरे भौजी के लड़किया होवइया बा, बिटिया आ जा, तू चार दिने संभार देतू त नगद रहा। हम कहे चली तोहसे तनी पूछ लेई। नाही दुलहिन, तू जिन जा। तू जाबू त हमें जानत हू, खाना पानी टाइम पे इन्हन दे न पइहीं दुनो मिले। अउ तोहार भौजाइन हइन, उन्हन के कहि दे संभारइ, तोहार बहिन बा अबे एक खे, ओके कहि दे संभारइ। अउ अपने अम्मा के कहि दे सहेज के, बल्कि फोन कइ के बतियाइ ले, कहि दे काम उम जिन करवइहीं ओसे। ठीक बा अम्मा। काहे अम्मा, केहू के लड़किया होइया रहत है त उ काम नाई करतइ क्या? नाही, अबहीं से ज्यादा काम करे जानत हू। अगर बल्टी उल्टी उठाई दे ना, वजन चीज उठाई दे, अगर लड़के खराब होइ गए तब। सही कहत हू है। ला, हम सोचत रहे है कैसे जांगर चोराइ के यहीं से चली, तहाँ रोक लेत हिन है। त अम्मा जाई, दुई दिन हम चली अउबई। नाही, जब होइ जाए खुशखबरी पाऊ तब जाऊ वो छठी बरही के। अबहीं से जाबू, एक महीना के पहले से बैठबू ही, तो यहाँ के देखे? सही कहत हू अम्मा, तब फोन कइ के कहि देई, भौजी से काम ओम जिन करइहीं। कहि दे अम्मा सम्हारा, बहिनिया के कहि दे। अब उन्हू के तो, तोहरो तो तीन भौजाई हइन, त एक के होइए बा तो दू ठे हइन ना, सम्हार ना सकतीन। कतौ ही जब जरूरी बा का अबहीं से? कौनो बहाना मार देब अम्मा। बहाना मार देबै कि यहीं खुदे केहू के दिक्कत बाटइ है, अब कैसे आई कि नाई? ओसे कहि दू, काम उम जिन करवइहीं, सीढ़ी उड़ी जिन चढ़वइहीं, वजन बर्तन उर्तन जिन उठइहीं। एक तो भौजी हमार बड़ी सुकुआरउ बाटइ। नहीं तो गैस वैस उठा लेइहीं, पता चली कि गिरिन जाई। हाँ, बतिया तो सहिए कहत हू। आजकल वैसे भी मेहरारू ज्यादा दर्द पीरे ना सहि पउतिन। तबै तो देखत हू चीर फार के होवाई लेथिन, नॉर्मल होई लागे त कहीं डॉक्टरे से हमार ऑपरेशन कइ दे, ऑपरेशन कइ दे। कहाँ गइन छोटका, बोलाइ दे, काम धंधा परा बा, कुल बर्तन छिटका माजी नावई, आ हमहू जात ही गोरू बछरू कोयर सोयर नाई देबै। जा उहीं कहि के करवावा। ठीक बा अम्मा, जात ही, तब फोनवा कइ के मम्मी क हरक देत ही ना। हाँ, हरक दे। चलिहैं, जीव छोड़ा के चली जइहीं, हम का करबै? इन्हन है ना टाइम पे सुने न कुछ, कौनो उहर सज बज के ओलरी रही, कौनो उहर कहीं हमार पेट पिरात है हमेशा। रोगहिन पदही कुल आई हइन। इनका चले नैहरे पहुँचाए दे, तब से नैहरे कूदी हइन जाए बिना। यही घरे हमें केतना खटनी परत आटइ है, खटत खटत जीव बियाइ जात। घास छोला, चला गोरू क नावा, लकड़ी उतारा, दुइ जने हइन बनइहीं, मजहीं धोइहीं, अउर बहरे के 76 काम कुल हमहिन करी, हाँफ जाइत है करत करत। वैसे अम्मा आज सबेरवा बतिये तो सहिए कहत रहिन, "अरे रोली मोटका, नेक काम में देरी कैसन?" अब हम सोचत हई ना, आपन कुछ दिमाग लगाई, अउ हमहू नाटक कइ लेई कि हमरे लड़किया होवइया बा। अबहीं थोड़ो लड़किया होवाउ, फिगर आपन खराब करबई। अबहीं 4-5 साल ऐसे मेंटेन रखब, नहीं त कुल नैहरे के यार छोड़ देही, कहीं हो देखा चार लड़किया के माई जाता। ओकरे बाद लड़किया होवावे के नाटक करब, त हमें एकौ कामो न करे के परे। लेकिन नाटकवा कब तक चले? सब 9 महीना बाद कहीं अब निक्यारा तब। अरे देखा जाए 9 महीना के बाद में, तब से 8 महीना मजा त करबै, काजू बादाम खाब, जांगर बचाउब, अउर रच के फैल जाब, ढील ब्लाउज कराए लेबै, मजा आए। अब ऐसे ही उपाय लगाउब, कुछ बढ़िया रहे तब। का सोचत हौ दीदी? दा घसिया लइ जाई, गइया के नाई। अरे तू कुछ सुनू त नाई? का कुछ कहत रहू का, बतावे? अरे बहरी का सुने बकचोदा माई। ई कहत रहे दुलहिन कि सोचत ही ना खुशखबरी तोहई से एक सुनाई देई। अउर अच्छा बा है। ना? हाँ। अब तू सब छोट हू है, दुनौ जनी, तू सब बाद में होवाऊ, हम बड़ी है, केतनौ नाई, शुरुआत त हमहीं से होई चाहे। हाँ दीदी, सही कहत हौ। हाँ, 2 महीना से हमार रुकऊ बाटइ, लेकिन हम सोचत ही एक दइया चेक कइ लेई, तब तोहई से बताई। हाँ। अबहीं हल्ला करब उचित नाई, यही नजर लग जात कि नाई। उ तबई कहे, आज हमार काहे पानी पूरी खाए के मन कहता। दुलहिन हो, आज तू अपने हाथे ना मटर वाली पूड़ी और खीर बनाई देतू, बड़ा मन कहता। केतनौ नाई चाची बनबू। ठीक बा दीदी, बनाई देब। हाँ। लेकिन थोड़ा ही बनाई, हाथ पिराए लागत है ना, जरा जरा बर्तन मांजती। अरे केतनौ ना, छह सात पूड़ी त खाबई करबई। छह सात पूड़ी? तो शरीरिया देख के बात करा। अउ खीर बनाई दू आधा पउआ ला, त उहो खाई ले मान ला। आधा पउआ ला? बाप रे, केतना खात हो दीदी, रची कम खावा करे। लई जा, लई जा, अच्छा गइया के नावा। सूँघत रहत हू, दौड़ी आवत हू। ई नाई कहतू छोटका कि तोहूँ छिलवाई लेई रची घास ओस। बर्तन मजबू का? जा लइके घसिया, देर होत ना, गइये चिल्लाता। हाँ, इहे दुइ मुट्ठी खाए का? आह वाह, गाँजे है, देखात नाई ने। अच्छा, तोहर रहू त हमें ओइक ना तोहर नाई। भरे जा बोरवा में, लेहे जाऊ कुल। ठीक बा। हाँ, नहीं संझा क हमें ढोवे के परे। आज हमार सखी नाई आइन छोलई, रोज आवत रहिन, हाल चाल होइ जात रहा। आज त अउबइ नाई किहिन है। चला अब ऐसे हमहू रोज अकेले चली आवा करब ना, उन्हें बोलउबइ न करबइ। हमहिन कुकुरे सही जौन उन्हें पूछ लेइत है। वैसे दूब नगद भवा बा, कुल छोल लेई। उठब बैठब छिनार अपाड़ भवा बा। निहुरे निहुरे छोलत ही। अरे यार, अमरूदे के पेड़ जाम बा। केहू देखात नाई न, खोद लई चली लगाई देई। लेकिन सुनित केहू बिया खाए क हगे रहत है, तब हम न खोदब, छी नहाए धोए हई। ए दीदी, मझिलको दीदी, इहाँ आउ तू। हाँ छोटका। कैसन इतना सजी बजी हऊ? आज हमार शादी के सालगिरह है न। अच्छा, एक संगे दू दू खुशखबरी। तोहरो बा का? नाही, बड़की दीदी के 2 महीना के लड़किया रुका बा न। अच्छा। तो उन्हीं बिदा जात रहे दूध आने, उनकर खीर और पूड़ी खाए के मन करता। का करे तू जाबू गाँव में? तू नई नवेली दुल्हन हऊ, तू घरे काम कर, हम जाते लेहे आऊ न। हे दीदी, तू जरा जरा बर्तन बाहे माज ला, हम चली जाई। अच्छा, अपनो जांगर चोराई के भागे सोचत हू। अपन माजा, हम जाते दूध लइके आऊ, केतना लियावे बा? 1 लीटर। ठीक बा। हाँ, ई ना सोचतन को कमजोर बा है, बर्तन हम माज लेले, वो न लगइहीं कि अच्छा रहे, आसान परे, गई है नैन मटक्का करे, भतार गाड़ो नहीं त। ए अम्मा, अम्मा हो, इहाँ आवा। सोचत ही अब अम्मा के बताई, इनका से बताए कौनो फायदा नाई ने। अम्मा के बताई देबै ने, कहीं हे पतोहू तू आराम कर, रेस्ट कर। अउ अब हमार त मजा ही मजा रहे। आवा अम्मा, आवा, जल्दी आवा। इनकर गोड़ त भुईं नाई परतई। का भा दुल्हनिया? हे अम्मा, हमरे ना लड़किया होवइया बा। अरे बाप रे बाप, तब तो बड़ी खुशखबरी दिहू। हाँ अम्मा, हम कहे तनी बड़ी खुशखबरी है, सबसे पहले तोहई बताई। हाँ, भले करू हाँ कि। अबे तक अपने नैहरे नाई बताए है, जानत हऊ अम्मा, नजर लग जात है। हाँ, केहू बताओ जिन, जब निचकाई जात बताओ। हाँ, हमरे मम्मी के खुदे इतना आँख होत है, टोटका कई दे अब हाँ त। जाए द अपने मम्मी से का, अपने नैहरे इहूँ रान परोस से केहू से जिन बताओ। अम्मा तू जिन बताऊ, तोहे कौनो बात बताओ, पूरा गाँव हल्ला कई देतू। अरे दुल्हनिया, इतनी खुशखबरी की बात है, हमारे की खुशी के मारा रह ही ना जाता। और ननद के जिन बताऊ, नहीं त कहीं अब तोहरे लड़के होइ जाए त हम झुमका लेब, ई लेब, ऊ लेबै। का दुल्हन, हमार बिटिया भाई तोहे भारी परी रहत है। नाही अम्मा, होइ जाए त देबै करबै, एकाध बिटिया होतिन देह में खुशी रहत। 15 पैदा करे हऊ, केका केका काव दे। एक तो तोहार बिटियन कुल ललचइहन मोहबाए रहथिन। अरे दुल्हन, तू घबरा जिन, हम अपने बिटिया के कुलिन के एक एक पायल दे के बझाए देबै। हाँ अम्मा, सही कहू। बड़की दीदी जिन बोलाऊ, उनकरे बेटवा भवा जब से तब से कहीं, "मामी से चैन ले बच्ची हमार, मामी से चैन ले।" जब से चैन लाई नाई लिही, सांस नाई लिहिन है तोहार बिटिया। आ जाए दे, तू कुछ जिन दू, हमार पायल बाटे, हम अपने बिटिया के दे देबै। हाँ, चल ठीक बाटे है। अम्मा, तू यहीं बैठी रहा, यही बात पे तोहे एक कप अदरक वाली चाय लियाई। हाँ, मिल जाए चाय तो अच्छा ही बा, लेकिन दुल्हन तू जिन बनवा। हाँ। अरे, वो दू जनी का करिहीं? हाँ, अब तू जा, अम्मा। आराम करा। हम उनसे सबसे बनवाउब, अगर उससे न बनही तो हम कौने दिन काम में आउब? हम बनाई देबै चाय। हाँ अम्मा, ठीक बा, जा तब अम्मा कही दे। सही बाटे, यही बहाने तोहरो मोटाई पचे। बहुत पाचर गाए है ओलर ओलर के। चलन नगद बाटे है, बहाना त मिला। आज कन्नी केकर मुँह देख के उठी रहे कि अम्मा के मुँहे से निकर गवा ई बतिया। ओइसे हमार माई अच्छा करेस कि फोन कई देहेस, "बिट्टी तोरे भौजी के लड़किया होवइया बा।" बताए न होतई बेचारी, त कैसे इतना बड़ा प्लान हमरे दिमागे में अउतई? हई त हमहू गपोत चढ़ई। ओइसे चला अब मजा बा हमार, लड़किया नाई कुल होवाई देब, इतने जल्दी आपन फिगर खराब करब का? ए राजा, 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 करेजवे समा जा, उठा ले तनी कोरा, भेटाइल बड़ी मजा। अब हमार मजा ही मजा रहे। अदरक वाली चाय आए, अम्मा टोस लेहे आऊ। ठीक बा दुल्हन, लई आवत हई। पोतवा मांगता। अरे तू घबरा जिन, हम काजू बादाम लइके आवत हई। लई आवा, अब तोहरे घरे के पूरा सत्यानाश करब, खाई खाई सरबस लुटाई देबै। अब दुनो जनी माई लोग जवन है ना आपस में भिड़ई, ओइसे दुनो जने के पटत नाई। अब बर्तन माजे बिना, चूल्हा सइते बिना रोज महाभारत होए, फ्री में बिना नेटे का रोज बढ़िया से सीरियल देखे के मिले घरई में। तनी चली अब ई बहाने लोट पोट के आराम कइ लेई। अदरक अउर इलायची कस के ना आऊ। अब हमार ननदियो फोन करे ना, तब कहि देबइ कि बच्ची कहत आटइ कि बुआ से सिकड़ी ले। बिटिया होइ जाए, कहि दे बुआ से झुमका ले। बुआ लोग एक जउने छितराई, मुँह बाए रहत जाथिन। हम त इही डर के मारा सोचत ही हबई रहइन देई, 15 जनी के देइ क परे। अम्मा चहिया भा? सोचत ही जोर कस देई, जउने अम्मा आन्ही होइ जाए। मोटा नहीं, जवन हमार साया ससकाई लेथिन ना, अब ढिल्ल होए, इनका मजा आए। अरे यार, लड़के उड़के होवाए पे इतना मजा आवत है, हमें तो पता ही ना। अरे रोली, आराम से, वहाँ गिर जाबू, दाँत टूट जाए। भल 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 करे हऊ। के अम्मा, चाय ले जाता हूँ? अरे दुल्हनिया, चाय ले जात है, बड़की दुल्हनिया के पिए के मन कहत रहा, हम के बनाई देई। अच्छा। जनतू ना, लड़किया हमैया बा। अम्मा, हम जानी थे, तबे गे रहे दूध आने ना, खीर बनवाई जाता ही। अच्छा, खीर बनवाई जात हऊ त पानी वानी जिन ना हो, निछान दूधे में बनाऊ, खूब बढ़िया। नाही अम्मा, पानी ना डालब भाई, दूधे में बनाऊ, काजू वाजू खूब डाल देबे। हाँ, खूब काजू बादाम डाल दो, जौने गोर गोर होई। और का पोता हमार। ऐसे चाची कहबू का? नाही अम्मा। जा बनवा, नाही अम्मा। और जवन कहे तवन बनाई खियाऊ, ई नाई कि खाली खीर पूड़ी खियाई के रह जाई। जौन जौन कहे तौन तौन बनाई देत जावा करू। ई बुढ़िया ना अबई तक आई ना, एक त हमरे छावा पतात आटई। चाय बनवत हईन कि बीरबल के खिचड़ी? अरे ला दुल्हन। अरे अम्मा गजब, पानी नाई ना आऊ? नाही दुल्हन, पानी ना चाय पियाऊ तो हई। एकदम दूधे के बनाए है, इलायची उची ना देखो जरूर जिन, नहीं तो हमरे पोतवो के मुँह ना छौंस देबू तू। अब का बताई, छावा पताता, हलबल हलबल में छिनियार उठोवे जा रहे। नाही अम्मा, ठंडी होइ गई लियावत लियावत। नाही दुल्हन, उ लेट होइ गवा, काहे के जानथू? उ कन्नी कैसे हन जलावत हिन गैसिये लाइटर बस ना, पुट पुट करते रहे, जलते ही नहीं रहा हमसे। अच्छा, उहे हम सोची का बनवत हऊ, कोफ्ता बनवाई लागू का, चाय बनवाई बिन भेजे रहे। ए अम्मा हो, हमार त मना नाई रहा, तोहार पुतवा कहत ना नमकीन होतई त मजा आई जातई। ले ताई खाबू का? तब का ना अम्मा, पूछत हऊ। अरे, इही के साथे चाहिए संगे खाबू, मजा आ जाए। ले आवत है। जा, जा, मजा, एक राउंड और मार के आवत, तब तहार मोटाई पचे। बहुत कथरी ये हमरे सबके ऊपर अत्याचार करत रहिन ना, अब जाए दौड़ाई। अबई दुनो जनी जौन मुष्टी ये सहीन, एक जनी मुष्टी ये से, एक जनी बिलियार ये से ना, लोमड़िया जब दौड़े तब मजा आए। लेके आवे चबक के खाई, हमरो तो मजा ही मजा बाटई। 8 महीना में तो ब्लाउज फारे के पड़ जाए, हमें लागत आटई। दुइये दिन में इतना मजा आवत आटई है, तो 8 महीना में तो लागत आटई सुपुनखा के माई होइ जाबई। आवा अम्मा, आवा। अम्मा रची जल्दी आवा, पोतवा रोवई लागे। दौड़त हा। अरे दुल्हनिया, हम दौड़ के आवत हई। ले। हाँ, फाड़ दे क्या? अरे अम्मा, फाड़ ले, बा लगी है, ले ही में से। अरे दुल्हन, जवन चीज खाए के मन कहा करे, हमसे बतावा करा। हाँ, हम अम्मा। जाबे नहरा पे ले, तब मछली शहर जाबे, भियान जाबे ने सेब ओब लेता आऊ, और काजू बादाम तो ली आई है, धरे है। अरे अम्मा, बताई ने, जैसे पेटे में लड़के उड़के होई ना, एक बोरा नारियल पानी धई देतू, रोज हम पोर पोर पिए करी थे ना। और यूट्यूबवा पे देखी थे ना, जेकरे पेटे में लड़किया रहत, गरी ओरी खात, गोर होत है पोतवा। अरे दुल्हन, हम साइकिल वाले के बन्हाई देत है, रोज आवा करे, ताजा ताजा देवा करे। तब बासी ते बासी एक बोरा धई देबही, रोज पीबू, ओका के छोले घरे। बहुत मेहनत लागत है। और अम्मा ना, सेब ओब जैसे खियौबू ना, हमें भले असर ना करे, पोतवा पोतिया पे बहुत असर करे। हाँ, उ तो हमहू जानत हई। इतना गोर के बेटवा दिहू कि जौने हमरे कोरा में अमाई ने। जैसे तू मोट के हऊ ना गोर के, वैसा ही एकदम गोर के मोट के रहा चाहे। भैंसा पैदा कई देब, कोरा में लिहू भैंसा। काहे नाई अम्मा, नगदई हो भाई। हे अम्मा, चली जा तू बजारे, पैसा ना होई त हम देई। पैसा बा दुल्हनिया, तै का चिंता करे हैं? हाँ, तब जा सेब लेहे आवा, अनार लेहे आऊ अम्मा, हमरे खूनवा कम बा। हे देखत हऊ, हथवा उज्जर भरा है या। तब एक ठे बादाम रोज के भेज के खावा करा। हे अम्मा, तोहरे सुनित खून ज्यादा बाटे, उतरवाई के हमरे में चढ़वाई दे तू न अम्मा। चलो, उतरवाई देबई एक आध लीटर। जा नहरवा पूछू बंगाली से। वैसे हमार बुढ़ापा के खून हवई और जवाने के चढ़ई ना चाहे। हमरे में कुल चले अम्मा, तू पहिले दाताऊ, तोहार खुनवा हमरे शरीरिया में और तेज दौड़े। हम तो देवी ने तैयार है, हम तो कहे छोटकी के ले लेतू तो और बढ़िया रहा। अरे ओकर मरा मरा खून के ले? हाँ तो मझिलकी के ले ले, गोर गोर पे एकदम अरे चिकन। गन्हौरा खून का करबै करिए काबर? तोहार अम्मा नगद खून बा, बनाए अहू काजू बादाम खाए के बुढ़ऊ खूब खियाए हैं। तोहरे में से लेब, एक आध लीटर उतरवाई देबू, फिटऊ होइ जाबू। चला हम ही दे देबै। हे अम्मा, तोरे सुगर उगर त नाई ने? नाही, हमरे तो बहुत रोग बा। यही के मारत कहत है जिन ला। अम्मा जाए दे, खुनवा बा थोर थार, बाकी ना रहे जौन उ मझिलकी में से निकरवाए लेबई। अरे अपने बुढ़ऊ खुनवा चढ़वाए लहू, जेकर मिलत होए पहले डॉक्टर तो चेक करे तब तो बताए। चला पूछब डॉक्टर से। हे अम्मा, पहले तू बकवास जिन करा, जा देखा उन्हन पुड़िया बनवत हईन, हम पूड़ी बिदा कहे रहे। अबे दूधवा लियाई कि ना आई? लइके आई है, हम चहिया बने के लइके आवत रहे तो हमसे मिली है डगरिया में। अच्छा। लइके आई, उन्हन बनवत हईन। जानत हू अम्मा, हम काहे यहीं बैठी है? देखा रामायण होता टाई और हम सुनब, तोहार पोतवो सुने, त निकरे तो ओकर संस्कार बढ़िया होए। सही बात है। हाँ। काने में ओकरे अबहीं से आवाज जाए, गुनगुनाए। हाँ। सही रहे, भगवान ओका अच्छा करही। तब का न, तबे तिही बैठी है, जौने रामायण सुनाई, तोहार पोतवा अंदर में सुनाई। जा अम्मा, तब ले आवा सेब संतरा और अनार ले लिहू। ठीक बा। जा। चहिया पी जुड़वा दिन बकवास कई कई ही। सोचत रहे एक आध लीटर खुनवा उतरवाई ले, साल भर में चली जाइए, लेकिन इनकर गन्हौरा खून के ले, बीमार होइ जाबै, रोगी पोजी होइ जाबै, भोगब। ऐसी बढ़िया इनकर लेबै न करी। मझिलकी नगद बाटे, उही खुनवा चूस लेत ही न, 2 साल में मर जाए त नगदे रहे। कम से कम उ लड़के फड़के न होवाए त कुल प्रॉपर्टी के मालिक त हमरे गदेलन होई। हमहू झूठे पप्पा कहत ही, पहिले पाए हई मूंग क दाल, कबहू आँखी नाई देखे रहे, जवन उहउ अब मिलत आटई। ई कुल त अम्मा देतई नाई रहिन, दाब दाब धरे रहिन। सुने हईन पोता होए त बहबल भई हईन, जाए खूब खर्चा कराई, पोता ना इन्हें आँख दई देबई। ओइसे अब सोचत ही न, पेटवा फुलावे चालू कई देई, तब भरोसा होए। नहीं कहीं पतोहिया तोर पेटवा फूलतई नाई ने। अब हाँ चलत है ईंट पाथर भरब कुछ, पहले अपन हौदी भर लेई। ए छोटकी दुल्हनिया, का जानी का करत हन दू दू मिली लपटियाई के। का भा अम्मा? अरे तोहार पूड़ी बखीर बने के बीरबल के खिचड़ी भई बाटे, उ कब से मांगत है खाना। अरे अम्मा, अबे पूड़िया सेकत हन दीदी। सेकत हन नाई, एके दू ठुतरा होई त ओका बखीर लई जाए के दई दे खाई, ओका टाइम टाइम से खाना पानी देवा कर, ध्यान रखा रच के। हाँ अम्मा, केतना नाई, हमरो सबका तो बेटवा लागे। हाँ, तब हम जात हई बजारे, नहरा पे जाई, सेब संतरा लेता आई, रची काजू बादाम लेता आई। का नहरा जब मछली शहर सीधा चली जे ना, कपड़ा लत्ता लई ले। कपड़ा लत्ता ना ले जाता बहन, जब तक बिटिया बेटवा होई न जाए तब तक कपड़ा लत्ता ना लेवाता है दुल्हन। अच्छा अम्मा। हाँ भाई, खियाबू पियाबू जब होई जाए कपड़ा लत्ता आए ना। तब का तंदुरुस्त एकदम होई। हाँ जा, टाइम टाइम से खाना पानी दे दू, ई जिन कहू कि 12 बजे दे। नाही अम्मा, 9 बजे उनके मुँहे के लगे खाना हिरकाई देबै। कब से कहा था खीर बना नाई, खीर बना नाई, ओकर मन कहत है खाए के, ऐसे करबू तो लार चुए तोहरे सड़िए पे, ये जान लो। हाँ अम्मा, सही कहत हऊ। हाँ, तब जा ले आवा के दे उन्हें। हाँ ठीक बा भाई, सेक ले तब न तू जा लेहे आवा। सेकते रहत जाबू, बड़को कह दे सेका, तू ले जा दे आवा। अरे उतराई त देबू। खिरिये बनावे, एको पूड़ी उतरा ना आबे। नाही, अबहीं के आटा सान के आवत है। तो जा जल्दी से बने के दे दे दुल्हन, जा। ठीक बा, तू जा। हम जात है नहरब, तू जा, ओकर ध्यान दे। ठीक बा। हाँ भाई, दुए महीना के बाद इतना उछड़ी है, जब होई जाए तब केतना कूदही बूढ़ा, नहीं त के जन मरी जाए। बहुत आइन है, जाता ही सेब संतरा नहीं, सेब खाई मोटका। दीदी, पूड़ी उड़ी लियाई, खीर उर? नाही यार छोटका, इतना ही में मजा आई गवा है एकदम। का गजब बना रहा, चटकार रहा पुड़िया यार। उ हम बनाए है, एक झउआ मरचा पीसे रहे, लहसुन। उ त नगदई लागत आटे चटकार खूब रहा, लेकिन एतना मरचा जिन पीसा कि हमरे बेटउआ बिटियवन का भभाए लागे। नाही। नाही, खिरिया के बनाए रहा, खूब काजू बादाम ना बाबा। हम बनाए हैं। अच्छा, नगद बा, एतना गाढ़ बनाए है उ खीर कि पूरा मन भरि गवा। एतना बच गया, बेका रख दे, वहाँ फिर खाबै ना। ठीक बा दीदी। हाँ, अउ पुड़िया बचा होते का के धई दू दोहरावे के। तोका बदे धई देत ही ना चोराई के। हाँ, एक आध दू ठे धई दे, का चोराउबू? तोहई सबे बाऊ, केका बदे चोराउबू? जना केहू सबत है हमार। हे दीदी। तू जी नहीं खाऊ, एक पूड़ी हमई धई देहू कि नहीं? हाँ दीदी, धई देब। तब का ना, अपने बारे में सोचू ना, हमरे बारे में सोचू, त एका बिना तो सोचू। हाँ, काहे केतना ना पैदा होए कहे, "हमार चाची, माँ बड़की चाची।" हाँ। छोटकी चाची तो जरियंगरी है, तोहइन के ढेर माने। हाँ, माने। हाँ, लई जा। हमार त आदत है, इनकरे मुँहे पे इनकर बाह बा, उनकरे मुँहे पे उनकर बाह बा। मुँहे पे बाह बाह करे रहब त हमार कदर त खूब होए। बुढ़िए गई बे, काजू बादाम आना आज आई जाए कि नाई, कीरा त नाई काटी लेहेस मर गई डगरिया में। ओइसे ओका कीरा का करई काटे, ओसी त कीरा लोग आवत हन जहर ले कि मालकिन जहर खतम हो गया है, थोड़ा जहर दे दो। बूढ़ा से सब आवत हन कि नाग नागिन सब जहर माँगे बिदा। आगी लागे जाब चली, सोचत ही कपड़वा भर लेई, जौने अम्मा के कही ला देखा अम्मा फूला आवत आटई है। ओइसे अब का खाई संझा की? चाउमीन, मंचूरियन, पनीर चिल्ली, ई कुल फरमाइश करी, थोड़ा अलग। लेकिन इन्हन के पता नहीं बनवई आए कि नहीं आए। चला तोहे फुलाई जा ना, खाए खाए ते बहुत फूला, अब कपड़ा भरी, आवा। चला, केहू जना देखात नाई बाटई, ओइसे जांगर चोरावे के नाते काऊ काऊ करे के पड़त आटई हमई। अब चली पेटे में कपड़ा भरी, ओइसे साया एतना टाइट बा कि रचके जगह नाई ना कि कपड़ा अमाई जाए। कौनो देखे न, नहीं त हमार पोल खुलि जाए। अब जांगर चोरावे के बा, त कपड़ा त भरहिन के परे। ओ, कपड़ा भरत हइन, जौने हम सभे सोची इनके पेटे में लड़िका बा, साया म कपड़ा भरे चली हइन जांगर चट्टिनियो। अम्मा लड़ात हइन ने, काजू बादाम, सेब संतरा लिए खियावत हइन मोटाए बिदा। हे दीदी, इहा आउ तू, तू त हरदम कनी कहाँ बैठी रहत हू। का भा छोटका? होआ देखा, खेलवाड़ खेलत हइन, हमें सबके चूतिया समझत हइन। ई का करत हइन दीदी? हाँ। कपड़ा भरत हइन, जने हम सबे सोची लड़किया उनके होवइया बा, काजू बादाम चपाई उन्हें। त अम्मा सेब संतरा लिया खियावत हइन, अब हमें सब न खियाई ही। हाँ, पूड़ी बखीर, हमहू सबे पागल है ने, जौन पूड़ी बखीर खियावत है इन्हें। हम पूड़ी थाली लेके आवत रहे ना, कहते न पूड़ी तू जिन खाऊ, धई दू, हम खाबई। अरे बाप रे, जाने और मोटाई जाए, लड़के नाहीं होई अब तब आओ। चला अम्मा के बताई देवा जाए। ठीक बा, चला बताई दे। हाँ। अबे थोड़ा ही फुलउबई, जौने अम्मा के लागे कि चला अबे तीसरा लागब ना, अब चौथा लागे, पाँचवा लागे, तब तकियवई भर लेबई, जौने तब हे ऐसे चली ढेर खोइ जाए त। ओइसे जांगर चोरावे के महाराज 2 किलो को ओजन सहे के पड़े छिनारी के। चला जना केहू देखत नाई ने, चलत ही अब अम्मा से कहब, "अम्मा हो, देखा फुला आवता, अब काजू बादाम खाबई।" ओइसे काम नाई करे के पड़त बाटे, एतना दिने से केतना मजा आवता। छिनारी का अंगुरी नाई जात ब्लाउजे में, एतना टाइट होइ जाता, ढील करवाए लेब ना। चलो अम्मा को चूतिया बनाने। दुल्हनिया हमार का जानी कहाँ टहरत रहत है। कब से हम काजू बादाम लेके बैठी है, पानी पी ले, पानी पी ले, एका अपने चेते फिक्रे ना रहा शरीर के। हे दुल्हन! आए अम्मा। अरे हियाँ आउ, तू का टहरत हऊ वहीं? जब देखा तब गप्पा लड़ावत रहत हिन, का जाने कहाँ। अरे अम्मा, फूला आवत आटई। ला, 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 एका खा। खात ही अम्मा। हे अम्मा, अब हई आज बिहान भई है, नौवे महीना अब का हाल होए। का करबू, शरीर ये इतना भारी तोहार तन। अउर ना पेटवा एकदम गोलिया गया बा, लागत बेटवा ही होए। तब का जानत हऊ बिटिया होए का? ला खा, तू तो दुनो हाथ पिसराए दू, हम कैसे खियाऊँ? हमरे हथवा से खियाऊ तू का अम्मा? सोझे से बैठे ना। नाई बैठात ना। का करबू, इतना मोट शरीर ये तोहार बा। अम्मा कजुइया। हे अम्मा हो, एके बात कही। अरे दुलहिन, कहा, एक खे नाई, चार बात कहा। दुलहिन, काजू बादाम खियावत है, जौने पोता हमार गोर गोर होई। हाँ, तब का ने। अब सब जनते बा कि इनके लड़िका होइया बा। अच्छा होई। वह देखा, एक बोरा नारियल पानी आइ बा। हम तंदुरुस्त होई त एक बार अल्ट्रासाउंड कराई दे। हाँ दुलहिन, एक हम भूलिन गए। ए दीदी, आराम से, हार्ट अटैक ना आवे। हाँ दुलहिन, सही कहत हउ, 4 महीने, 5 महीने बीत गए, अबे तक हम अल्ट्रासाउंड नाई कराए, सोनोग्राफी कराई दे, का होई का ना पता चल जाए। अम्मा, कैसे बा लड़का। ए अम्मा, कजुइया जल्दी से कुल खियाई दे, चुक जाए वहाँ। ए अम्मा, हमहू दे। अरे के चुकोए? एका खाए दे तू, तोहे भी न जाना लियाई है। हाँ। का जानत हो, हमें से थोड़ी न देही, अपने पतोहू खियाई की। अच्छा, नजर जिन लगावत हे अम्मा, हे देखा, ई कुल खर्चा है दुनिया भरे का। अल्ट्रासाउंड कवन जरूरत बा, वहीं करावे, 5-6 महीना क होइ जाए, तब करावा जाए। हाँ, जब तोहरे तकलीफ नाहीं त का फायदा अबे कराए के? कौनो तकलीफ नाहीं, हमें पता ही नाहीं चलत कि लड़किया हुवइया बा। अम्मा, दा काजू बदामवा। अच्छा, चुप रह तू, तोहे भी न लिया है का? जा तू सब पानी लियावा। हाँ, पानी ना, आग दई देबै। हे तो, हे देखाता। अब पागल है, उका ब्लाउज कसता रहा, यू निकला बा करिया करिया। अरे, ओकर पेटवा खोल देबू का? देखाता। नहीं। पेट तो देखाबे करे, जब निकरत बा देखाए ना। अरे, हट तू। का छोड़त है ए, अम्मा। ई का हवे दुल्हनिया? अब ना ने। अरे, खींचे। ई का रहा? कपड़ा है, और का? एनकर लड़के नाई होइया बा। ई का कहू दुल्हन? नाटक करत रही, जाइए, इनका काम न करे के पड़े। आग लग जाए, इतना हमार काजू बादाम खाए नाहीं लियाए के दा, हमार काजू बादाम मोटका नाहीं ते। हाँ, तो तोहे का लागत, हम लड़के होवाई का भाई आपन फिगर खराब करब का? अरे, अरे, काजू बादाम चाय बनवावत हईन हमसे, भवानी भक्खर होई। वही हाल बा कि इनके लाजो नाहीं लाग हमसे काम करवावत के। दुनिया भर काम करे के परत रहा, हमें तो का करी, नाटक कइले है। हमरे भौजी औजी के लड़किया होइया नाहीं रहा। हम सोचे कौनो न कौनो बहाना मार के नैहरे जाई, आराम करी, चार ठे यार दोस्त हन, बतियाई, घूमी, उड़ारा मारी, जाइन नाहीं दूध का करब, नौटंकी न करब का? हे दीदी, अरे काले हमें सबके पूड़ी बखीर बने खियाबू, जैसे हाथ खियाए। हाँ, सही कहत हूँ। अबे नहीं से खटाए तो नहन कुल मिले। हाँ, इतना दिन हम सबे गाड़ पटके। तब का, ये नाटक करे हैं, हमारे अच्छे भरोसा ही नहीं ना का। ओहर 1 किलो हमार काजू बादाम खाइन आइन, ऊपर से चाह बनवाए के पियत हइन, ऊपर से दूधा मोल मंगाए के हम पूड़ी बखीर बनवाए। ए अम्मा, हम झूठे खीर पूड़ी बनाए है। बताए हो तू दीदी, जब तोके काम नहीं करे के रहा, तो हम कह दे होइत। हाँ, तब तो नहीं करत रहू, सबत भई रहू हमार दुनो जनी। अबहीं करे, अब जा, आज तू सब काम करू, हम ना करब, हम जाता ही सोवई, हटा। तब का इतना बड़ा नाटक ठान लू है? बतावा, अब एक तो भैंस सहीन, ऊपर से हम काजुओ बादाम खियावत हई। अबे नहीं करी, हम सबे बैठे, बहुत खटे चले। हाँ, तब का जिन करे, तो हम कौनो जिन करे, तो चली जा अपने नैहरे, और ये चली जाई खेते बारी काम करही। अम्मा। अब उनका जिन करे, हले तो नहीं काजू बादाम खो। ए अम्मा, इनका नैहरे भेजबू, हम खेती करब? तब का? काजू बादाम हले। खाओ। लावा देत है ने का खेती। अरे हला ला, लालचत हूँ। इतना, इतना देत रहू है। चुप रह तू, अब केहू को न देबै, एका कुल हम खाबै। आई है बड़ी। इतना मोट का है, दुन्नू, दुन्नू जनी। चला, हमें सबके का करे एक बार, इनका घटक हमारा सबका। चला, वो बर्तन हम माजे। माजे छोटका हो, मजनी दीदी। हाँ, अब हम आते ही भाग जाबो। और जा घास छोल लिया, आज नहीं छोले है हम। जा। जा तही।